चला बहिनी, बूढ़ा खिस निपोरत है बूढ़ा, तो कहली कुल देखा के, तू अबे ना घरवा में हो। सरियावत है, सरियाइबो ना कैलू है, आ सब दुनिया चल जा, हम रोट काढ़ा लगे, तब तोहाँ कहे कि ते मोहरिया तो धोए धाए के धो दे। धोले है कुल बाल्टी में, एक ड्रम पानी से धोए है। धोले हो ना? हाँ। बूढ़ा गइल है नहाए, अबहीं आइली ना। नहा हुआ भई रे बुढ़वा तो नहा के तो कपड़ा अरे पहिना है। वो देखत हौ, ओकरे लाज ना लगत हौ कि भूखा ला बुआ था। जिउतिया तो बुढ़िया के लिपस्टिक, काजर देखत हौ, लिपस्टिकिया केतना पोता था, देखा। अच्छा, ओहो लिपस्टिक ना लगाई है। कहो हे अम्मा, का रे? सब पूछ पूछ चली आई तब अइबू का? कूद कूद कर चली आई था। कूद कूद ना, पूछ पूछ सब चली आई तब अइबू का? अच्छा। खाली पोसवा का कैलू? हे दे हम। चल तो तोहरा को रेडी करे हैं? हाँ, रेडी करे हैं। ओन्हा अपने देवरऊ के बोलैबू? अपने देवरऊ, अरे देवरऊ का करी हैं? देवरवा के बोलावा, हाउ जौन है बगलिया के, उनहू के बोलावा, देखा का का परदार राम के। अच्छा। मोटकी चाची के? तहार, अरे तहार। ए, मोटका, मोटका। अरे, तई हाउ तो दौड़ ला, तू बहिनी चल। देख लो, देवरान जेठान है ना। और का, देवरान जेठान का प्यार देखो। बैठा। पतो तो हो वही के बा। ए बुढ़िया बैठ। का? आपन देख ले, जैसे चढ़ा हुआ गरियाइरू चार मनई के सामने जाने रहू। चार मनई तुहे का कटबवा रही, लालो? बा, ठीक है? हाँ, ठीक ठाक है, कुल फिट भी हो। हाँ, अगरबत्ती, कपूर, सब कुछ एम धर देले है। अच्छा। हाँ, ई जिन कहो कि अबहिन गारी देवा था, गारी अब बाकी है। नहीं, तब तो काम तोहर रेडी रहे, तो का गाड़ी से बुला लो? लालो? लालो कैसे करत है? देखा, लालो। ओ ना, ए, माई, ऐसन करा ना, तू चला, ओ ना, ना, यहाँ चला, वहीं चलल जाई तब। चला, चला, वहीं। बुला लो, चलो ना, अपने, लेट हो। अच्छा, अपने घरे जब ना आवनी तो उधर से चलिए, का यहाँ ही चला, हाँ, चला। चला, ठीक है, और अपने घर, सही बात, अपने घरे भूते परे थे, मारा डर के मारा ना आवत। तो का करे के हो, लालो बड़ी को बुलावे दे। कहो ना, ना बुलाइबू तो चला, अच्छा, कैसे उन बैठी हैं गोटवा में लेके? बैठ जाइए, और चला, कहीं ललकारा चला। चला, वही आ जाइए। गायत्री? हाँ। मतलब जब तक नाम ना ले। अरे भाई, तहार देवरान बाटे। नमो ना लेबू तो कैसे हम जानब? अरे बाबा, चला कुंटल। हाँ, चला। चला गावा हो। लोटवा पनिया ले ली। अरे हाँ हो। चित मोर बखरी, चित मोर बखरी, चित मोर बड़ा मुंबई बाबा। दिल मोरा ले गो के मन मोर अरे, ले। तू नहीं, तो ऐसे ना गावा के पहले। ना माँ। हाँ, चला गावा। अरे, दूध का अरे काला काला लाटा फहरावलू गजब कई दिहलू रे मैया। अरे काला काला जाटा फहरावलू गजब कई दिहलू रे मैया। गैया दुआरे कयन पुकारे, मैया दुआरे कयन पुकारे। बिना तू पूजबू तोहार बिना नयन देई दिहलू हम ना पूजब, हमरा बाबा का, तू लड़की है, हम पूजब ना। अरे अन्हारा के नयन देई दिहलू गजब कई दिहलू हे मैया। अरे काला काला जाटा फहरावलू गजब कई दिहलू हे मैया। देखा? मैया दुआरे ए बूढ़ा। बालक पुकार। देखा, अब इनके नावत है ना, तोरे बेटा। ए, यहाँ रहो। पुकार। गोड़ पे बैठा के बोलाई जाला का नहीं, आवत ना। देई दिहलू कहो दुल्हन, दुल्हा, उनका का देवर, उस काले ना रहलू का? अब हम्मा का पता का होला, हम्मा जा रहा ना, हम भाई कली कली खोजे। अपन गमछा ले आया, गमछा ले आया, बस तो हम बता देत हई। सब विवाह लेत हई, जितना उतिन ना गोट में बैठा, उतना आइल ना आइल, उतना तेन विवाह के धइ देत हई। तो तोहा के कहा के चाहत रहल ना? चार गाड़ी पर बढ़िया तो कहूँ दे, हम हो दे। ये में अंडा की ना अटकल बा, देखा तो ना है। ये झूठिया माई, माई में टेढ़ बा, कुछ रहबा कराला। हाँ, जैसे मन ही अंडा बा। अरे गजब बा, उड़ात हऊ, देखत हऊ चाची। बड़का जने को अंडवा दिया फूट। हाँ। अब मतलब बिटिया पतोह आए तो वो अंडा पे से जीव ना जाता है। चला हे, गावत जाओ। चलो, गावत। एकदम चावा। आवा है, यहाँ आवा। ठीक है। गावा हे दीदी, गावत जाओ। अब का गवाई? ये दुल्हन तू गावा। बांधे कोई? हाँ। भागत है? बान्हा के ना हो यार, जीतिया में बैठल है। अच्छा। हाँ। तो हम ला बैठा। हाँ, ला बैठता काहे ने? ओ। ला बैठा। अम्मा चढ़ावत ओढ़ावत त हईन हो। हमके तहर माई कहत हन, हमरे बिचावा लड़की, लड़का होई तब ना, अब तो दूसरे लड़की बाई। लड़की को खोल दिहन कि ना? को खोलले हन दीदी, माने हई त भाई हमें दे देहन त हम अपन चढ़ाई अपन गोट में लेके हाँ, लड़का लड़की में फर्क का रहला? हम जानत हई दीदी, लेकिन कौनो फर्क ना रहत, लेकिन जिउतिया माई कथा तो पुत्र। अरे हे सवतिया, हे बुजरी, तो हमें बीवी कहो तो तोर के सास लगो। अरे मुँहवा से निकल गया था, अपने अरे, ये तो आधा बहुछक हो। देखा था, देख ले, अच्छा। काहे ना? तो बता दे बहन हो, तो हो गई दीदी। कहो भाई। हाँ। ए, गावत जाओ, गावत जा। जाओ रे। कौनो सो कुछ गावत जा। आराम हो। देखा, यहाँ कुछ हली गली जिन करत जाया। के गावा हो? ई ना, पूछा था कि उनका थोड़ा तबीयत खराब रहल, हमके पहले से आराम हो गया। पहले जा सुइया लगवाई के आवत, तब ओकरे बाद पलंग टूटा है कि? ई तो खनी हाथ का दो कमरिया उस पातर वाला मुआ हमार। हैं? वो धराल है, कपड़वा में। एक तो मोर धानी रंग चुनरिया, दूसरा मोर घूघुटवा, दूसरा मोर घूघुटवा ना हो। बहिनी दूसरे में गोदी में लालनवा, त पैया कैसे पड़ी, त पैया कैसे पड़ी न हो। तीसरे चौथे में आवली जेठनिया, लालना के खेलावै, लालना के खेलावली हो। बहिनी पचवे में आवली ननदिया, त मांगली मांगनवा, त मांगली मांगनवा ना हो। छठे में देहली काजरवा, लालना के खेलावै, लालना के खेलावै हो। भौजी दे दे तू हाथे का कांगनवा, भतीजवा भइना, तोहर भतीजवा भइना। जा, अच्छा, तोहरा गाड़ी में आवत हम माछी काटल करा। अरे, का करी, अब होइ गल, गोद में बैठ गए इतना समय ले। जा। ठीक है ना? नहीं, किरानी का तो फला अरे, गठिया जिन छोड़ा पगलू। हाँ। ऐसा रहा, तू न रहबा तब जा, जा तब तू घरे देखा। हाँ, तू है गांठ बन गया है। हाँ, गठबंधन हो गया। हाँ, धइ ले लेना। हाँ। चला, कोनो दिक्कत रहे तो बुला ले, हाँ? जा, का बड़ा मेहर, रात भर मेहर के लगे रहा, तब ना आघा था कहाँ? हमरा आया जिन, या जिउतिया बीत जात, हम खुदा पहुँचवा देत है, या घाय जाबा। ए, बुढ़िया, अरे, ए, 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 दुल्हन गावा हो, तो अपन सब बोली गावा। सोहर गई? हाँ। गाय का खींचा। छोटवा, एक काहे दौने? एक तो भइला लालन देर करी के हो, लेइला तू गोदी में अमर बनी के। लेइला तू गोदी में अमर बनी के। एक तो भइला लालन देर करी के, लेइला तू गोदी में अमर बनी के। कपुरवा ना धरेलू का अम्मा? धराए, कुल होई गयल। तोहार जीरा कतौ उड़ल हो का? ना चित मन एक लागत बा। चला। सासु जे आवे देवता मनन के, देवता मनन के, चुनरी देवे में थोड़ा मोड़ हो जाला, हो गइल ललन बड़ा शोर हो गइला। एक तो भइला लालन देर करी के, लेला जन गोदी में अमर बनी के। जेठनी जे आवनी पीपर पिसन के, पीपर पिसन के, पियरी देवै में थोड़ा मोड़ हो जाला, हो गइल ललन बड़ा शोर हो जाला। एक तो भइला लालन देर करी के, लेइला तू गोदी में अमर बनी के। ननदी जे आवनी सौर पोतन के, सौर पोतन के, कंगना देवे में थोड़ा मोड़ हो जाला, हो गइल ललन बड़ा शोर हो जाला। ए दीदी, ए चाची, ते तू गावा। आ ते कौनो तू खिस्सा उस्सा कहा, तोरे बड़ा तेज आवला ना। दे अम्मा सबके छतवा। चला। एक ही रहीन, इहे जवन हउ वाला कहलू, हाँ, कहलू। भंटवा वाला? हाँ, भंटवा वाला। बड़ा मस्त लगा, बड़ा मस्त कहलू। हाँ, और हम झुलावा तनी, ला बहिनी। ओना तो तू झुला लेलू अपने में, ओकर करेजा फटे लाग त हमरो में झुले लाग गई। ते हाँ, ते कहा दीदी, अगर दीदी, ये हम मनवा आवल, हमरे अपनी बहनियन के कहिला ना। और कौनो ना कहे, खाली भंटवा सुनबू? हाँ, भंटवा तोरे मुँह के नगर लगाला। काहे, तहार दुल्हा बहरे चलन, तू भंटा चाहत हो? नाहीं दीदी, ते गावा, और चाची। का चाहत हो लमका ना? चोखा बनैबू, का करबू? भुजिया बट्टी। कहा दीदी, कहा, कहा चाची? कही? और जोने कि 5 साल का है, गाना वाना गाइला। गाना तो ऐसे नाच उच ले। हाँ, तो ऐसे नाच चला, चला, हमार देवरान आइल बा, बेचारी कम से कम ओथा गोट में बैठा तो चला हो, हमार देवरानी के खुशी में जितिया माई। ए अम्मा, भर ला, भर ला, भर के तू लेके खड़ा रह, सब नाची। नहीं, अबे मत लेके खड़ा रह। नहीं, अब चली चला हुआ होई तो सब जाई के तोर बैठी भरे बदे फिर। एक बार उठ जेबू तो फिर ना बैठे। हाँ। ना बैठे के ना, तब उनको पूजले हैं, तब उनके दिमाग बुद्धि ना है, भगवान ना देहे हन। चला, ए माता, तो पनिया जलवा चढ़ा दा, जलवा चढ़ा दा। चढ़ाए हो। अच्छा, चढ़ा दा, आ ओइच के। चढ़ाए हम की, जब पहले से थार में पानी पाले तब है। बस, चला, आवा। जय जितिया माई। चला, नाचा। ई क्या होता है पे? चला, नाचा, जजा। चला, हे देवरान जी, नाचा हो। आवा। अरे पहिरे के उमरिया बा झुलनिया पिया लियाई दा, पहिरे के उमरिया बा झुलनिया पिया लियाई दा, झुलनिया पिया लियाई दा, झुलनिया पिया लियाई दा, पहिरे के उमरिया बा झुलनिया पिया लियाई दा, पहिरे के उमरिया बा झुलनिया पिया लियाई दा। टीकवा लियाइला पिया नथिया लियाई दा, टीकवा लियाइला पिया नथिया लियाई दा, पहिरे के उमरिया बा झुलनिया पिया लियाई दा, पहिरे के उमरिया बा झुलनिया पिया लियाई दा, झुलनिया पिया लियाई दा, झुलनिया पिया लियाई दा, पहिरे के उमरिया बा झुलनिया पिया लियाई दा, पहिरे के उमरिया बा झुलनिया पिया लियाई दा। कंगना लियाइला पिया हारवा लियाई दा। अरे चाची नाचा। कंगना लियाइला पिया नथिया लियाई दा। हमारे रंगा वाला लेके नाचत है। हाँ, तो हम ना देता देवरू। कंगना लियाइला पिया हारवा लियाई दा। हारवा लियाई दा, हारवा लियाई दा। पहिरे के उमरिया बा झुलनिया पिया लियाई दा। नाचा। ये देख, उछलत है इतना तेज ने। अरे यार, कैसे नाचा? पहिरे के उमरिया बा झुलनिया पिया लियाई दा, पहिरे के उमरिया बा झुलनिया पिया लियाई दा। नाचा हो। पहिरे के उमरिया बा झुलनिया पिया लियाई दा। कपार पे लादे भाई, ए, का जानी कतई हिलवई है। कैसे हम माई कहाँ नाच पाई? हाँ। कपार पे लगे कपार पे 10 किलो का बोझा लगे है, कसम। माई बिना पर नाच गुजरी। अरे फूटि गइल गेहुआ, फुलाई गइल सरसों, फुलाई गइल सरसों। का? फूटि गइल गेहुआ, फुलाई गइल सरसों। पिया गवनवा मांगना, पिया गवनवा मांगना, बाह पूरबी बयरिया, पिया गवनवा मांगना, बाह पूरबी बयरिया, पिया गवनवा मांगना, बाह पूरबी बयरिया, पिया गवनवा मांगना। बाह पूरबी बयरिया, पिया गवनवा मांगना। अरे पहिली पठावनी ससुर मोर आइला, ससुर मोर आइला, ससुर मोर आइला। हम न जाब उनके संगवा ससुर छुतिया हउवे ना, हम न जाब उनके संगवा ससुर दुरंगिया हउवे ना। बाह पूरबी बयरिया पिया गवनवा मांगना, बाह पूरबी बयरिया पिया गवनवा मांगना। हे गवनवा मांगना, पिया गवनवा मांगना। बाह पूरबी बयरिया पिया गवनवा मांगना, बाह पूरबी बयरिया पिया गवनवा। चल हे बहिनी, साथ दूसरी, दूसरी पठावनी भसुर मोर आइला, भसुर मोर आइला, भसुर मोर आइला। हम न जाब उनके संगवा भसुर छुतिहर हउवे ना, हम न जाब उनके संग भसुर छुतिहर हउवे ना। तीसरी पठावनी देवर मोर आइला, देवर मोर आइला, देवर मोर आइला। हम न जाब उनके संगवा देवर छिनरा हउवे ना, हम न जाब उनके छिनरा हउआ ना। बहे पूरबी बयरिया पिया गवनवा माँगै ना। बहे पूरबी बयरिया पिया गवनवा माँगै ना। चला हे दीदी, थकाई आइ गल हो। आपन मोबाइल मोटका छोड़ दे, कौनो गदेला उठा के ले चल देइहैं। अरे, गाड़ी ए अम्मा, ओढ़ लेंगे, छोड़ रही है। अरे। ओढ़ ला बहिनी। ओढ़ ले। अच्छा, चचिया के बोला सब ना, कखन तो गड़िया में ना देबा। ये बहिनी, नवा नवा है, दुल्हवा के अपने रुबलिया ले ले रहा। हाँ, चल। वो तो कुछ आज लगा है। हाँ, खोला, खोला, जूता बंधन बाबा, बाजार केवड़िया, सेवकवा राउर ना, हो सेवकवा राउर ना, तोहरे दरसन के ठाड़ हो, सेवकवा राउर ना। तोहरे दर